भौजी की बहिनी क लइगा सियारम, रोवे साले रामा पीटे कपारम, ओ कहें सुशीला बहिनी क लइगा सियारम। सुशीला के होइहैं फिर लरिका हजारम, ओ भौजी की बहिनी क लइगा सियारम। भैया, और तुमसे का बताई, हमरी भौजी की बहिनी सुशीला, हाँ, 30 साल की उम्र होइ गई, उनके घर वाले उनके शादी न करे हैं। अब सब बहुत परेशान हुई हैं और ख्यातन में जाए, खीरा, खरबूजा, ककड़ी तकती रहे हैं। पता नहीं आदमी यार कैसे भाग गए गोग साथे, का भा, का नहीं भा। हम भौजी तो कहते रहे, "भौजी, तुम्हारी बहिनी के चाल चलन ठीक नहीं, नहीं के बारात कइ दो, बारात कइ दो।" हाँ, लेकिन कहा नहीं, अबे इसको मरे का, अबे 30 साल तो है। तो आजकल भैया कोनो कहे मैं बहिनी इतने के उतने नहीं, हम कहें आदमी कोनो भरोसा नहीं, आदमी अपने रोआं के भरोसा नहीं, तू अपनी बहिनी के भरोसा नहीं करे। फिर चार चार लड़के महतारी तो भाग ही जाती हैं, ये तो भला अबे कुंवर ही रही हैं। हाँ, ये तन की बात है, कहाँ फिर जब भाग गई यार, तो ख्यातत अब कुछ लोग कहाँ हैं कि यार कहाँ चली गई, कहाँ चली गई। एक बाग में बहुत बड़ा अजगर रहत रहा है, आमे वाली बाग में, बहुत जने कहा अजगर ली लिया है, अजगर। हम कहें अजगर नहीं ली लिया, अभी खुदे को ली ली गई है। हाँ, खाली ढूढ़े पर उनके दुपट्टा और चप्पल मिले रहा है बस। और कुछ जने कहे ला कि भाग गई हैं, कुछ जने को कहा गायब हो गई हैं, कुछ को तो मिले मन करे। यार, बहुत दिन बाद यार दिल्ली के होटल में पता लाग गया कि वहाँ रंगरेलिया मनावत पकड़ी गई। ये तन के हैं भैया, हमारी साली है।